बताई बहिनी, धरे रहेन चाह, और ठंडी बहुत पड़तिया है। अब मन कहत है कि गरमा गरम बहिनी पकौड़ी बनाई गोभी के, तब चाह और पकौड़ी बहिनी खाइत, और बहुत नीक लागत है बहिनी ठंडिया के मौसम मा गरम गरम चाह पकौड़ी। हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। पहिला जाल मेरे ससुर ने फेंका, पहिला जाल मेरे ससुर ने फेंका, तब ना मिले कंगना नदिया किनारे, तब ना मिले कंगना नदिया किनारे, ओ, तब ना मिले कंगना नदिया किनारे। हेरान मोर कंगना नदिया किनारे। अरे दुलहिनिया, कुछ बनाए उनाए ना है? कुछ बनाए हो तो लाओ दे खाई। हमरे तो मारे भूख के लाग गया है। तहार तो 1 बजे तक कुछ बनी नाई होते। कहो बूढ़ा, जब लड़के बच्चे, खेती बाड़ी, गोरू बछरू कुल हमहिन के देखे के बा, खानवा ना भिनौखे बनाई डरवे। वही गोरू के कोयर पानी कई के आवती है, तब अब ये चूल्हा बारे है, देख ला, चाह धरे है, पाकतिया है। बैठिया, वही खटिया देखा बिछाई है, वही बैठ जा, अब चाह बन जाए तो देई। आज नहीं कहिया तहार चाह बने, और कब से मारे भूख हमरे रहाइस नहीं होता है। थोड़ा खाई लिया अबू, बिस्कुट उस्कुट टोस वोस। का करी बूढ़ा, खाई ना हम कुछ चाह टोस, आय? अगर हम बिस्कुट उस्कुट खाई लें तो कौन वजह कह दी है? आ तोहरी के हमका खटिया का करत तूरे के ना सारा दिन। अन्ना जब टहल करी थे तो हमरे भूख ही ना लागे। ना हम बिस्कुट और टोस खावे तो हम कैसे टहलिया करबे, के करे बूते? अनाही तो इनके 20 आँख होई गे बाटे बूढ़ा के, लखते रहा थी जैसे मुँह डोल न जाए, काव खात बा, काव पियत बा। कहो बूढ़ा टूढ़ा, का किहू सलिया स्वेटरवा? कहाँ आग लगा के धरे आऊ? न पहिनियो? ओले, ये तरह के जाड़ा होतिया है, अब बुढ़ंचा हीरोइन बनी है। इनके चला खटिया पर पड़ी जाए, चली सुई दवाई कराई हम। अरे बूढ़ा, लाग जाए ठंडी ना, तो निपुरी जाबू चार दिन मा। देखतिया बहिनी, देखतिया हमरे बुढ़िया के, गउँवा भर में घूम घूम हमार बदनामी करावतिया है। फेंक देखावतिया है बूढ़ा कि देखा बहिनी, हमरे साल स्वेटर नाई ने, पतोहिया हमका साल वाला नाई देते, लत्ता नाई देते पहिरे खातिर गरम गरम। ये बूढ़ा सुधरी जा, बताई दियत हई, अब अपन आदत सुधारी ला, ना तो कहियो हमरे रिसी लागे ना, तो रतिया मार गटइया देब तम दवाई और टाए टाए फुस्से होई जाबू। ये भतार काटा, मारी हाँकी डारती हई। अरे हमरे वाले सुनबू? तब तक लगे बैठी तापत रहे, मारे गर्मी हमरे छिटकी गए, तो काढ़ के धई देना वही कुर्सी पे, धई के चली आवत है ये वहीं के। अब तो फिर से ना ओढ़ पहिन लिया बे। भतार काटा नहीं के, मार बरबराए डारती हई। जितना बोले में तेजी हऊ, उतना तो टहलिया करे में तेज होती हूँ। पूरा खाब पानी बन के कुल निमुक गहुअत। अच्छा, तो तोहरा कहे के मतलब हम बैठी रहेन बूढ़ा? बैठी रहेन? अब बैठी रहा चाहे उखड़ पड़ा भतार काटो, हम जात हई। बनावा, अब पियला यहीं बैठ के। वाला लाल का नानी, अरे मोरी माई हो। अब बहिनी रिस लाग रही, बोल देहन गुस्सा में है, बुढ़िया चली गई रिसियाई के। अब का करी बहिनी, अब इतना हाली बहिनी खाब हम बनाए ना पाउब। अब बहिनी कुछ हुआ तो पकौड़ी सकौड़ी छानी के चाह पकौड़ी दे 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 बूढ़ा का। तो ना तो बहिनी गोभिये बा, ना पलकिये बा, ना बहिनी और कोनो सब्जी बा बहिनी। भाटा वाटा हुआ तब बहिनी, त गोभी ओभी हुआ तब बहिनी छानी वानी के दे दे हम बूढ़ा का है। प्याज रही बहिनी चार ठो, उहो काल बहिनी सब्जी में डाल दिया चुकी गए। ना तो पियजिया पकौड़ी बहिनी चार ठो छान के दे दिया। मना कहत है बहिनी कि तो जाई देखी बहिनी पन्निया वन्निया में है। बहिनी ऐसा है तो फूल उल गोभी बहिनी महन्ना मनई बोए हुए, फूल गोभी, बंधा गोभी, पालक, पवा, मेथी, मुरई, और बहिनी का कहते हरी पियजिया। बहिनी के जाड़ा के दिन में ज्यादा तो खेते होते जाबे नाय करते। हाँ, जाड़ा पाला बहिनी सब वैसे सुकरा बटरा घर में घुसरा रहा था तब तक लगे। हम जाई देखी तो बहिनी मिलिन जाए दो चार फूल गोभी। मिलत बहिनी पत्ता गोभी, और बहिनी ना तो पलकिया सलकिया उखाड़ लेबे। हाँ बहिनी, धनिया का पाती और लहसुन का पाती नोच ले बहिनी, तो जान ला हमार दो चार दिन चले। और बहिनी फूंका पड़े जाए, इतना महंगाई बा, इतना महंगाई बा बहिनी कि 5 रुपया तो बहिनी हमरे खिया धनिया का पतिये नाई मिलत बा। 10 ठो रुपया दे बहिनी, तब जाए के बहिनी इया का पेड़ देत है। डाव बहिनी सब्जी में नोच के डाई दे तो खतम होइ जात है। दुबारा का ना रहत बहिनी कि आँखी में डाई द्या। आँखी बहिनी नावे खातिर ना रहत दुबारा। तो बहिनी ई काम ठीक लागत है हमका। और हरियर मिर्चा उर्चा काट के बहिनी और गरम मसाला, सब्जी मसाला कुल डाई के और बहिनी बढ़िया पकौड़ी छानब आज। हाँ बहिनी, अपने बूढ़ा के मनहंग कइ दिया बहिनी खवाए पियाए के। अब बूढ़ा हमार जो गरमा गरम पकौड़िया पइहें बहिनी ना, त खुशम खुश होइ जइहें। बहिनी ना तो रिसिया उसिया के गए हैं और ठीक ना लागत बा हमका। अरे मोरी माई रे माई, अब बहिनी कहत है जवन बहिनी कसा कसा फूल लागा है गोभी के कि हम का बताई बहिनी, देखत सौक लागत है। देखत है बहिनी, कसा बढ़िया फूल है गोभी के, उज्जर उज्जर। हाँ बहिनी, लागत बा कि देसिया गोभी हुए, देसिया। अब बहिनी देसिया खाहू बहिनी बहुत स्वादिष्ट हुअत है। चाहे जवन बहिनी, आज तो जान ल बहिनी कि हमारा लाटरी लाग गया, लाटरी। एक झउआ गोभी तूरब यही में से, और लई जा बहिनी गोभी का पकौड़ा बनाउब, गोभी का अचार बनाउब, और बहिनी गोभी के हलवा बनाउब, गोभी का पराठा बनाउब। और हाँ बहिनी, बहिनी सुखवाए के धई लियबे, काहे कि बरसिया वरसिया के दिना में है, सब्जी वब्जी के किल्लत होइन जात है, जनबे करत हियो। तो बहिनी मेथौरी उथौरी अपना सुखवाई के डाई के धई लियबे डब्बा में भरी के। बहिनी हम तो जानत रहन कि केहू कहीं मिलबे न करे, मुला बहिनी ये तो एक बार ये से बहिनी मार गोभिन, मार गोभिन गछाया है पूरा खेतवा। जब परे के बा बहिनी, हम कहियो यह मुनी औबन के ना, ना हम दियखियन कि हमरे घरे के बगलिए बहिनी इतना बढ़िया गोभी जौन है फराया है कुल। बहिनी देखे होई तुम पता ना कई दिन पकौड़ी और पराठा बने बने खाए होइत। या ताजी ताजी फूल गोभी के। ला बहिनी देख ले के देखात खात ना कौनो कोने आता ऐसे के देखत हुए। हाँ तो बहिनी क्यों ना देखात है? हाँ बहिनी यहू ओरिया क्यों ना देखात है? देख ले चारों ओर नीक के। अनाथ बहिनी कौनो भरोसा ना है ना, कौनो भतार काटी देखत हुए तो बहिनी चुगली चपाटी कइ दिए। ऐसे बहिनी पता नाहीं के खेत हुई, लागत है कि हम बहिनी जानत पहिचानत है। अरे हाँ, वही का हमरे सुधिया है। हमें लागत है कि बड़की जिज्जी खेतवा तो न हुए। हाँ बहिनी, मोटकी कौनी ओर देखाती नाहीं न बहिनी। अवली उवल बैठी हुए आपन, आ सारा दिन बहिनी एक तो जाड़ा के महीना रजाई में घुसरी हुए, मोटकी निकलबे न करे जल्दी से। चलती बहिनी हाली हाली अपने 10-15 फूल बहिनी काट ले गोभी के। ऐके बहिनी सारा के लिए कर ले है। एक बहिनी आज बढ़िया मस्त पकौड़ी पराठा कुल बनाउब और खाब। अरे बहिनी बूढ़ा खवाए के अब खुश कइ दिया हम। बहिनी मारे ठंडी के, मारे ठंडी के जान ला कि रहाइस नाहीं ना। मोटका अपन सुसुआत होइए खटिया पर एक कोने। तो बहिनी हमारे लाटरी लाग गए, लाटरी। अब दिया खिलियन बहिनी, अब रोज आउ बहिनी, हम दुई फूले हम से लेके जाब। हाँ बहिनी, सब्जी खरीदे से फुरसत है, जा बाजार से 1 किलो आलू ले आउब, आ ये बहिनी दुई फूल गोभी काटी देबे। आ जान ला कि जौन बढ़िया टेस्टी सब्जी बनाउब। आ हाँ बहिनी, बगलिया धनियो लहसुनवो कुल बोए बा, उहो नोची लियब। अब बहिनी जान ला कि 10-15 फूल जलाई जाबे, त रोज बहिनी एक एक आइटम हम बनाए बनाए खाबे। आज बहिनी सबसे पहिले पकौड़ी छनबे, ओकरे बाद भियान बहिनी पराठा बनउबे। ओकरे बाद बहिनी नरसो गोभौरा छनबे बहिनी, गोभौरवा ऐसा निक के लागत है, ऐसा निक के लागत है कि जान ला बहिनी कि राल चुई जाए। हाँ बहिनी, मटका की तो बहिनी सोवती होइहैं रजाई ताने, आ की तो बहिनी तब तब सुलगाए कहूँ बैठी होइहैं, तापत होइहैं। अतनी ठंडी में बहिनी खेते बारी को देखाए ना परी है कि। हाँ बहिनी, जल्दी से चली अपन काट लियाई और लइके बहिनी भाग जाई। हाँ बहिनी, हमरे गउँवा के मेहरारू है ना, बड़ी चुंगलहिन है, बड़ी चुंगलहिन है भतारा काटिन। बहिनी कौनो के निगाह पड़ी जाए ना, तो जाके बहिनी तुरंत फट्टे मोटकी चुंगली करिहैं। ओ चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चला मोटकी के गोभी चोराई लिया जाए। अरे काटी काटी सब्जी बनाई लिया जाए, अरे काटी काटी सब्जी बनाई लिया जाए, चला मोटका के फूल गोभी चोराई लिया जाए। ओ पकौड़ी ओ फुलौरी छनाई लिया जाए, चला मोटका के गोभी चोराई लिया जाए। ओ छानी छानी पकौड़ी गोभौरा खाई लिया जाए, चला मोटका के गोभी चोराई लिया जाए। अच्छा ललका जीजी, बड़की जीजी तो गोभी चोरावे आए हैं। देखा बहिनी, कुल फूल गोभिया काट ले जाती है ललका तो। अरे बहिनी, बड़की जीजी हमरे दिया खिले है ना, तो उठाए उठाए ना का पटक। जात है बहिनी, बलाई के लेके आई थे। हाँ, बड़की जीजी का। अब हमका कुछ होए तो तुरंते बहिनी पहुँच जइहैं बड़के जीजी जी के लगे आग लगावे। बहिनी, हम काहे ना बताई बड़के जीजी से? हे बहिनी, अब बलाइ के लेके आए बड़के जीजी के, बड़ा फट्टा अइहैं। आवा बहिनी, वह दिन इनके मका हम चार ठी धनिया का पाती का नोच लिहे रहे हैं। तवन जवन बहिनी जोर झगड़ा किहे रही हैं। जानू, मारे दौरी रही बहिनी, मारे हमका। बहिनी, बढ़िया मौका मिला बा बदला लिए के। अब देखा इनका करवाई थे आज बड़की जीजी सनी। ई जनबे करे तू, हम तीन में तेरह जोड़े आगे नहीं। कहि देब के दुई बोरा गोभी काट के लइ गई हैं। हाँ बहिनी, एतना तो सुनते जान ला कि बड़की जीजी या बैताल होइ जइहैं बहिनी। हाँ? बहिनी, गजब नीक नीक फूल गोभिया लागी है, जान ला कि एकदम गुच्छी है बहिनी, गुच्छी है, सांस ही ना तंच। अब बहिनी देखे लालच लागत है। चार फूल तो बहिनी हम कच्चे खाई जाई, हमका एतना निक लागत है। हाँ, खाई जा भतार काटो, खाई जा। अब बहिनी सोचे रहन एक्कै दुइ ठी पाई जाई तो बहिनी लइ जाई तो मुला बहिनी, एतना लालच लागत है देखे, मना कहा तो दुइ चार बोरा काट लइ जाई। तो बहिनी, एक टोकरी काट लेहन, अब लइके चली बहिनी, यहाँ से फरार होइ जाई। देखा बड़की जीजी, देखा एक टोकरी फूल गोभी काट के फरार होती है। अरे मोरी गैया रे, ई बड़की जीजी कहाँ से आई गई? अरे जुल्फाही भतार काटी, वह दिन तोरे मका हम चार पाती धनिया का नोच ले रहे हैं, मार गोहरा कई डाले रहे गाँव भरे में है। ऐसे लागत है सोना चांदी हम नोच ले है। पीट करे उतारू है ये रही है। जवन एक झउआ भर के फूल गोभिया लइके जाती है, तार भतार बैठाए बा भतार काटो। ऐसे पूछ के काटियो है हमार फूल गोभी। दिनों रात यही में निरावत, गोड़त, सींचत, पातत, खाद पानी करत हमरे सब लई लाग जाती है। सोचे रहन अब की बढ़िया फूल गोभी भय बा, अब की बेच के बाजारी में है अपनी ताई हम बहिनी झुलनी बनाउबे। तो इनका भतार काटो को देखा। आए लई जात हई बहिनी है ना। हिम्मत कैसे परी कि हमरे खेते में के एतना बतावा एक झउआ रे बहिनी फूल गोभी तू काटे हऊ। दे भतार काटी दे, हमरे खेते में के फूल गोभी दे हमार। फूल टोकरी उतार के धई दे, कल ना मारब यही खोपड़ाइन तहार फाट जाए। अरे तो झटवा अब्बा उखाड़ के चार पर कनी दिया तू का। हमरे मा के गोभी काट के लइके गऊ त, जब तू एक पाती धनिया ना दे सकतू, तो के हो तू हमरे मा के फूल गोभी लइ जाए का? तो हम एतना महंग फूल गोभी तुमका लइ जाए दिया अपने खेते में से? लखत का हुआ टुकुर टुकुर। प्रसाद उसाद दे दे तब आई जाबू। अरे बड़की जिज्जी, हम नाई जाने कि तहार खेत हुआ। रामो राम बड़की जिज्जी, ना हम कब्बो जिंदगी में आई तोरे खेते में है। हाँ, तू इतना अनजानी हो, हमार खेत ना चिन्हतू तू। हई हमका चरावे, नी दुनिया हम चरावत हई, ये हमका चराई है। नाही बड़की जिज्जी, आज हमरे एक फूल गोभी रहबे न कीन, तो चिंकी हमार कही कि मम्मी फूले के गोभौरा खाबे, गोभी के फूले के। तो हम कहे, "जाना है जाई के देखी का फूल ले आई।" का फूल तू लिहे हो, एक झउआ भर के हमार फूल काट लिहो तू। खवाई माती नहीं तो एक ठो मांग लिहे हो तू। मांगे से इज्जत तहार घट जाते कि हम ना देइत। हम तो वैसे पूरे गाँव भर में बाँटी जौन चीज हमरे होई जात है। इज्जत घट जात ना, तो कैसे मांगिला? अब से तो अपन चोराई मुसाई के लेके जाबू, अपन खाबू, ठीक है भाई, जब तक मन कहे। ऊपर से साहब बनी रहबू प्रधाना कि तू जनबो नाय करतू। देखा बहिनी, दखिनहा बताए न हो तो हम जानू ना पाइत। दखिनहा हाली हाली। तो चला बड़की जिज्जी।